पहुंच चुके हम लोग का प्रधान के घर? हाँ सरदार, पहुंच चुके, बस यही घरा हुआ है। चल। यही घर है। जय गोंडा, बलरामपुर, बहराइच, फैजाबाद, तुलसीपुर, पचपेड़वा। या बैठा है प्रधानवा। हाँ। बैठा मन नाचत है। ए प्रधान, तू क्यों करे इनको परेशान? आज होगा तेरे पाई पाई का हिसाब और हो जाएगा तेरा लाइफ खराब। हम हैं डाकू गुज्जर सिंह। पागल है, गुज्जर सिंह हुआ, जौन तू कहा तेरे मेरे अगोरा पिछड़ा लाके चाटत है। गुज्जर सिंह हुआ? हाँ। अब मार अद्धा मार दे बाबा, तार ओता पोता सब फूट जाई। गुज्जर सिंह बनी घूमे। हम हैं डाकू गुज्जर सिंह। कुछ नहीं, अभी देखो इसका हमरे बारे में पता नहीं है। तू इनके जितना लाइट, बिजली, नल, कॉलोनी रहा, कैसे तू खाए गई? ये हमारा आदमी है, बोल। अरे चाहे जौन पूरा कुछ न दियब, सब आवा है, ना दियब। तोका सरदार प्रधान इसलिए बनाती है कि तू गरीब जनता का परेशान करत हिस, हैं? हम अपने गाँव वालन का सब चीज दिहा है, नल दिहा है, हर चीज, लेटरिन, बाथरूम। और ये तो जनता पब्लिक में नहीं है, हैं? लोग कहा थे कि डाकू, हम लोग डाका डाली थे, घर लूटी थे, लेकिन सबसे ज्यादा लूटे वाले तो तू ही, तोहरे जैसन लोग हैं, हैं? बोल। ए गुज्जर, और तू ज्यादा इनके ओर से ना बोलो ना। सरदार देखो, यहाँ देखो सरदार, तुम्हें का कहा थे, मारा। बलाई पुलिस। आ जाओ। पुलिस, पुलिस, हम गैर कानूनी नहीं करते। तोहरे जैसन प्रधान का सबक सिखाएब जरूरी है। आ जा, हो जा तोरे। तो भाई, हम ही ना निपट पाबो। तू देबे कि ना देबे? इनका तोहरे सब बीच में ना पड़े हो। इनका कॉलोनी देबे कि ना देबे? ना देब। इनके हियाँ लाइट पंखा ना लगवाइबे कि ना लगवाइबे? कुछ ना लगवाइबे। ना लगवाइबे? हाँ। ताक करी प्रधान के। ए गुज्जर। मार, मार, सरदार, मार, मार, सरदार, मार, सरदार, मार, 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 सरदार। ए गुज्जर, अरे तू ना, गम काहे की तू ना आयो? वो ले, वो हमार जी धना, धना, धना। प्रधान, चुप। एक बंद। ए गुज्जर। छोड़ दो प्रधान, मर गए। डबुड का बिचलकी नसिया प्रधान, बिचलकी नसिया डबुड का प्रधान। छोड़ दो, अरे दादा, ले जा रे अपने अरे दादा, गलत जगह मार दे प्रधनवा, प्रधनवा गलत जगह मार दे रे दादा। खत्म गुज्जर, खत्म। साले गुज्जर ला रहा है, ऐसे 50 गुज्जर का पेले में बगवेलिया दफनाए हैं। जब कहूँ फिर गाँव वाले आए जो हमसे मांगे, तो अब की तोहरा सबका हाल यह है भाई। जैसे इनका पोता फूटा है, तोहरा सबका पोता फूटी। असली प्रधान।